अरे बहिनी, तू तो अबहिन भीतरे बैठी हऊ, और बहरवा कब निकरबू? हम चिल्लाते आवत है तो कहत हो कुछ नहीं करत है, और देखत है अबहिन तोहार चूल्ह बरते बाटे। हाँ बड़की जिज्जी, अबहिन कुल होई के बाटे, ये रोटी बनावे के बाटे। का करी, लड़िकवे परेशान करत हिन, तो वही के नाते लेट होई के बाटे। अरे तो बहिनी, बूढ़ा कहाँ है तोहार? नाई देखात ही। वनही के लड़िका पड़िका संभारे के चाही, ताकि सबकेरे खाना पानी होई जाए, तब इतना लेट नाई होई। कहाँ है? देखात ही नाई है, बहरो नाई रही है, आयन है। हे जिज्जी, अब कुछ कहुआवा ना, उहे बाकी कहे तो ढेरे हुआ था, ना कहे तो नाई। अब बूढ़ा सुबहिया से उठते घर दुआरिया देवे चल दिया थी, उनका कुछ पता रहा था कि हाँ घरे लड़के हैं या केहू बा, खाई पी कि नाई खाई पी। बस अब अइहें, खनवा भय, पनिया भय, ऐसे चिल्लाए शुरू करिए, ना दे दियो तो वो खती लड़े लागत ही। अब का बताई जिज्जी। अरे बहिनी, तो इमे नाई करे के चाही ना, नाई तो कैसे खाना पानी खाए के पइहें? मने बतावा, बूढ़ पुरनिया मनई दुआरे बैठे के चाही, आपन लड़िका पड़िका देखा, गोरू बछरू देखा करे बैठे बैठे, आपन का करे रहता आपन, ताकि तू जल्दी जल्दी आपन काम बूत कई के दे दियो, दुई कौर खाए पाई जन सबकेरे। उहे तो हमहू कही थे बड़की जिज्जी, लेकिन तो नाई सुनती, तब का करी हमही? केतना बोली थे, केतना कही थे, हमरे कलुआ के बप्पा कहा थी कि लड़िकन के देखा कर, कलुआ अलुआ के देखा कर माई, लेकिन नाई सुनती, तब अब कैसे का करी? घरे रहा थी न, जितना दिन उतना दिन देखा थी, देखावे के मारे, ओकरे बाद जैसे चला जाइए कमाए, तैसे घर दुआर ओनहू छोड़ देथी। अच्छा बहिनी, ऐसन बेर है तोहार बूढ़ा? हमरे तो सास हइये नाई है, हम तो तरसी थे कि हमरहू सास होती दादा। अगर यह बिता है तो ना रहे सास तो अच्छे बाटे, यह हमियर का कि लड़के पड़िके ना देखे, दुआरे पे आपन ना रहे। ई जुनिया घर दुआरिया देवे कौन काज बाटे? हे, हे बड़की जिज्जी, तनी धीरे धीरे बोला, नाई तो अब बुढ़िया मार सुन पाई ना, तब तुहू से लड़े लागी। हमसे तो बदियम लड़ी जौन लड़ पाई, मरबो करत ही बहिनी। वह जब नाई उभरा तो मारे हथवा उठाई देती हमरे ऊपर। लेकिन का करी, हमरे झिनकुआ के बप्पा देखबे नाई करतीन कि हाँ देखें, न झिनकुआ के खबर रहा था, न कलुआ के खबर रहा था। इन्नो अपने मन के घूमत टहरतीन, कैसे कही, कैसे ना कही। नाही बहिनी, परसैया हमरे घरा गए रही तो कहा थी तो कि हम कुल करी थे, कुल काम निपकाए के तब लागे निकरी थे घर से कि जाए तनका मिल भेंट के आई, कौन पता यह जिंदगी का। तू कहा थी हो कि नाई करती, और वह कहा थी करा थी, और हमहू देखा थी कुछ पता लता नाई बाटे उनके बहिनी। हे बड़की जिज्जी, उ तो सबके घर ऐसे कहा थी कि हमार पतोहिया कुछ नाई करत, हम ही कुल करी थे, लेकिन जे घर आवत है, ते ही जान पावत है। बहरवा मनैया तो हम ही बजाई कहतिन, बहिनी जाई थे बहरवा तो मेहररुआ रुक रुक पूछे थी, "को बहिनी तू बूढ़ा के अपने इतना सांसत करत हियो? को बहिनी तू अपने बूढ़ा के इतना सांसत करत हियो?" लेकिन अब कौन जवाब देई? कह दी थे कि नाही करित नाही। लेकिन तो बहिनी तोरे बूढ़ा के सुनाई कहे के चाही, जौन मेरे कहा थी दादा, मार हल्ला मचाए रहा थी। हे जीजी, उ कुल बतिया छोड़ा, कहा कौनो कामे से आए रहू है? अब का बतावा? हाँ हो छोटकी, आरन कमवे से, लेकिन देखा देबिन तू रोटी बनावे जात हो बहिनी, तो धरे हो, और तो कुछ देखाते नहीं बाटे, तो अब काव कही हम तुहसे? हे बड़की जीजी, बनाए भा है, वो तो ऐसे बरत रहा, तुम कर ला हथवा सेक ले, रोटियां बनाओ तो बचे रहा है, थोड़ा सा वो बनाए रहने और कहा कौन काम बाटे? अच्छा, जब कहत हो तो बताई देत हई। हे बहिनी, नाई जानियो? अरे बहिनी, पुरबहिया खेतवा में एतना मटर, एतना मटर फरा बाटे कि हम काव बताई तुहसे। हम परवे गए रहन है, देखेन है, जान लो कि हमार मन ललचाई गए रहा मन, लेकिन कलिया टाइम नाई पायन है, आज पायन तो हम कहन चली तुहू के लियाई लेई और चली तनका मटर तूर लावा जा चुप्पे से, और निमोना बनावा जा, मटर छौंका जा, और मटर के पूड़ी उड़ी बनावा जा। यही के मारे कहत रहन है चले के, तो अगर खाली हुआ तो चली। सही में बड़की जिज्जी, सही में बा, हम तो खेते बारी नाई जाए पाइत, का करी जिज्जी, ई गोरू बछरू में रह जाइत है, खाब पानी गोरू बछरू लड़के पड़िकन में, यही में हम रह जाइत है। और हम जानी नाई पाइत का बहरवा हुअत बा, का नाई हुअत बाटे। सही में बड़की जिज्जी फरा बाटे, हुआ तो चली, चली दोनों जनी चोराए लावा जा, तनकी मटरियो बनावा जा, सही में कहत हियो, निमोना बनावा जाए, आलू मटर छौंका जाए, और पूड़ी उड़ी मटर के बनावा जाए, तमाम मेर के बनत है कुल चीज। और ले आवा जा, 2, 4, 10 दिन तो खावा जाई। तब का बहिनी, हम देख के आयन है, तब तो आयन है तुमसे बतावे कि आओ चली, देखेन त हम नाते नाई कुछ कहेन है, लेकिन अब कहत हो तो आ चली, चली तूर लावा जाए मटरिया, नाई तो अब पुरबहिया पहुँच जाई खेतवा में तो नाई तूरे देई। और टाइमियो भय बाटे, अबहिन तक रखावत रही है, लेकिन अब आई खाए पिए नहाए धोए, तो उतने देर में तो हमरे लोगन तूर नोच के लइके चली आई झटाक से, केउ जानियो नाई पाई। तो फिर चली बड़की जिज्जी, चली तूर लावा जाए, चली। हाँ चली, आओ, आओ चली। लेकिन तो बड़की जिज्जी जात तो हई, अगर हमरे बूढ़ा आई गई तब का होई दादा? तब तो हम बिन मारे मार उठावे बुढ़िया से। अजातिउ बहिनी, बूढ़ा के डर के मारे खाबे पीबे बंद कई देबू? थोड़ा निडर के बना, निडर के। इतना डराए के चलबू तब तो तू मर जाबू यहीं मर, केउ तुहें बचावे आई नाई। थोड़ा निडर के बने के चाही सबसे। और बूढ़ा के डर के मारे कुछ करबे धरबे नाई करबू। कहाँ बूढ़ा जान पाइहैं जब घर दुआरिया देवे गा है? देखा ना, वही पूरे मुहारे बैठी है, तो वहाँ से इतना जल्दी तो अइहैं नाई, और तो उतने देर में हमरे लोगन चली आइब। चला, डरा वरा ना। अब जब तू ही कहत हो बड़की जिज्जी, तो चला, चला, जब तू है संगरिया तो नाई डर बाटे बड़की जिज्जी। अरे हमारे बड़की जिज्जी, ई तो सही में कहत रहू है, इतना मटर फरा बा पुरबहिया खेतवा में, दादा रे दादा, इतना हमार तो अखिए निकरी गे दादा, इतना मटर फरा बाटे। अरे बाप रे बाप, और कहियो पुरबहिया एको दाई नउवो चर्चा नाई लिहिस कि इतना मटर फरा बा हमरे खेतवा में। और बहिनी आवक तो आवत है रोज हमरे घर। जिज्जी, अरे तू तो सही बतायू हो, इतना मटर फरा बाटे। देखियो, देखियो छोटकी, देख केतना फरा बाटे। अरे हम देख के गए रहन है, तबे तरास खात रहन है कि केतना मटर फरा बाटे। लेकिन तो हम कहन अकेले हमरे बस के बात नाई बाटे। और तुहूँ के चली लिया लाई, तब वही लागे संघरिये दूनो जनी तूरा जा, तब जल्दी होई। सही कहू बड़की जिज्जी, एकदम सही कहू। अरे जान न लिया लायू तो खाए के बदा होई गे, नाई तो हमारा बूढ़ा मटर तो आँखी नाई यह साल में देखाए हैं कि हाँ मटर के साल हुए कौनो दादा। और लिया लायू तो जान लो बड़ा नीक किहू, लिया के लइके हम चली आयू। अब चलो तूरा जाए, नाई तो पुरबहिया कहूँ आई जाई तो जान लो बहिनी ओकर गारी तो बर्दाश्त नाई हुअत, इतना भयानक वो गरियावत है कि का बताई दी बड़की जिज्जी। ओकर गारी एक दाई हम सुने रहन है, तब से हमरे बहुत डर लागत है। ले चलब मटर निमोना बनाए, मटर छौंकब और पूड़ी उड़ी बनावा जाए। सही में कहू दी जिज्जी, बहुत बढ़िया कहू। तो फिर का ताकत है छोटकी, भिड़ जा, बैठ तूर लेवा जा, दोनों मिली मिलके तूरा जाई तो दो चार झउआ तो तूरी लेवा जाई। बहुत दिन बनाए खावा पिया जाए, जान लेव एकदम बहुत बढ़िया से। मन तो एकदम देख के ललचाता है बाय कि तूर तूर पहले खाई लेई। कम से कम एक आध बोरा तो हम खाई लेब, ये दहिया में माई जाई हमरे। तूर, तूर, जल्दी जल्दी चल तूर लेवा जा। ताक ना, मुँह बाई के जैसे लागत बा कि काव देख लिए हैं, ताकत है। हे बड़की जिज्जी, ताकत इहे है कि अब्बा हमरे लोगन मुड़ियाई के यहाँ घुसर के तूरी और कहूँ पुरबहिया आई गे दादा, तब का होई? बहुत हमरे डर लागत है जिज्जी। तै तो कुलवरियन डराते रहत है, बूढ़ा से अपने तो डरात ही, मर्दे से तो अपने डरात ही, और यहाँ ये पुरबहियो डरात ही। और अगर ये में डराए को तो जा चल, तू चली जाओ। जौने मारे न सहारा लिया लायन है कि दोनों जनी रहब, और इनके डर के मारे ढीले भय रहत है कुल लुगा लुगरी। मने बताओ, आय, तूरे कहत है तो ई ताकत ये मुँह बाई के। हाँ बड़की जिज्जी, तू है तो जिंदाबाद, तुम्हें देख के तो नाई डर लागत। चलो तूर लेई। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। सुना बचवा हमार, वो बाटे घुघरी के बहार, हमके खाई लेवे दा। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। जब से आए तोहर बुढ़ौती, तू मारा ताटा बहुत बकौती। जब से आए तोहर बुढ़ौती, तू मारा ताटा बहुत बकौती। सुना बचवा हमार घुघुरी के बहार, उन्हें खाई लेवे दा। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। तुनक तुनक तुक तुन्ना, उन्हें चाही मटर निमोना। तुनक तुनक तुक तुन्ना, उन्हें खाई लेवे दा निमोना। जब से देहिया के जोर घटत बा, तब से मनवा भागत बा। एक टोप घी डाल के थरिया भर के खनवा मांगता। बना जिन तू सयान, खा कम तनी घिउ, बाटे ठंडी के दिन न त निकल जाई जिउ। अपना बनत बाटा शेर, हम्मे बोलत बाटा ढेर। अरे दहिया हमार तू बनाई लेवे दा। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। तुनक तुनक तुक तुन्ना, हमका चाही मटर निमोना। अरे वाह बड़की जिज्जी, तू तो बहुत बढ़िया गाना गाई दिहू मटर निमोना पे। जान ला बहुत मजा आई गे। चला तूरा लेकिन जल्दी जल्दी, अबहीं तक गाना गावत है सब जनी। हाँ रे छोटकी, तूर ले नाई, पुरबहिया अब्बे अउते होई, कौनो पता नाई बाटे हुआ कर। हे, के हुआ हो हमरे खेतवा में? के मटरिया खेतवा में बाटे बहिनी? के हुआ मुड़िया तारा करे बाटे? लौकात नाई बाटे, उतना घुसर के तूरत बाटे। के हुआ? अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बड़की जिज्जी, पुरबहिया आई गे लागत बाटे हो, आई गे। अब का होई बड़की जिज्जी, उ तो आई गे दादा। सही में कहत है छोटकी, आई गे। अब का करी, कौनो उपाय तो लगवही के परी। अब का बताई देई हम। ए बड़की जिज्जी, अपने मोटकी बुद्धिया से कुछ तो दिमाग लगाओ, लगाओ, नहीं दादा पूरा गौवा में हमरे लोगन गिन्हाई जाब दीदी। कौनो दिमाग लगाओ, बचाओ, बचाओ हम्मा, नाई हमार बूढ़ा तो हम्मा जिंदे मार ढरिहैं अगर जान पइहैं। कुछ तो करा बड़की जिज्जी। हे बहिनी, के हुआ हो? के हुआ नाई बोलत बाटे? कम से कम ताक तो दे, के हुआ? मने बताओ है, तनकी भर खाए ना है का हो गए? पता नहीं कौन हुए, आई के तूरत यही। पता नहीं कौन भतार काटी हुआ, तनको भर नाई सुनात बाटे कि हाँ सुनाए परे। बलावत है, बोलते नाई बाटे, मुड़िया घुसियाए हैं। के हुआ? का हुआ पुरबहा बहिनी? का भा? काहे चिल्लात हो इतना? हाँ? हमरही लोगन होई, का भा बतावा? अच्छा, तो बड़की जिज्जी तू हुआ? और एक जनी के हुआ? मने बतावा, इतनी देर से हम बलावत हई, तो बोलक तो रहा है? आ? बोलक की नाई चाही कि हाँ बोल देई, बलावत ही? अरे पुरबहिया, हम कैसे बोली? यह छोटकी के, छोटकी कैसे लिया जात रहा ना संगरिया? आ रहा नहीं, बेथुआ खोटा। देखा नहीं कि चली ऐसा किनरवा कहीं चली देखी हुआ तो खोट लेवा जाए। बस यही ढमलाई गए है। तो एक नाते हम कहन कि अब एका उठाई का करी, बस ई बेहोशो होई गए बाटे। अब हम का करी, कुछ समझी में नाई आवत बाटे। यही के नाते वही टेंशन में तू बलाई हुआ सुनान नाई है हमरे। का ये बड़की जिज्जी, काहे झूठ झूठ बोलत हो, हाँ? हम कब गिर पड़न है, कब बेहोश होई गए हैं, हाँ? काहे झूठ बोलत हो? अब पुरबैया जान पाई, तब का करी, हाँ? अरे तो भतार काटो नहीं के चुप नहीं रह पावत हो, अखियों के मून नहीं पावत हो कि हाँ बेहोश होई जाई, हैं? कोनो उपाय लगावत ही बचक मारे, तो तू हल्ला मचावत हो। के बहिनी, के बेहोश होई गए हमरे खेतवा में दादा? के हुआ? हम नाई जानत रहन है। एक नाते चिल्लाने न, हम तो कही कि हमरे मटरिया खेतवा में मटर तूरत बाटे। के हुआ? आवत है, देखत है के हुआ। आ बहिनी, आओ देखा, आओ तू कोशिश करा न उठावे के, उठा के लइके चला, यहाँ पनियो दाना नहीं बा कि हाँ मुँह उड़ा पे छिचकारी तनका हुआ सुआ से आवे। का करी, तब से हम बहुत देर से, 2-3 घंटा से हम ही परेशान है तब से। चला बढ़िया भा बहिनी, तू आई गई पुरबहा, आवा आवा देखा। छोटकी, हे छोटकी, छोटकी, हे छोटकी, का भा, हाँ? काहे नहीं होश में आवत है? हे ताक, ताक यहाँ गिरी है। आ चल उठ, उठ घरे चल। बहिनी, तब से हमहू बहुत परेशान हई, जगौते हई, अन्ने हिलौते डोलावत हई, लेकिन इनके तनको भर होश वोश नाई आवत बा। अब हम का करी? हमरे कुछ समझी में नाई आवत बाटे, अन्ने कैसे लई चली इनके घरे हम? अरे मोरी मैया हो, इनके तो तनको भर होशिये नाई आवत बाटे जिज्जी, का बताई। अब इन्हें कइनो खान से उठावा और लियाए चली इन्हें घरे। हाँ बहिनी, ये हमहू सोचत रहन कि केहू आए जा तो तनका लियाए पकड़ के लइके चली तन्ने घरे इनके। तो बाबू भैया बहिनी लोगन, ई वीडियो कैसन लाग बतावत जाए जरूर। और अगर मटर चोरावा तोहरऊ लगन पकड़ा गया तो ऐसे ऐसे बहाना बनाई लिहा कि जान नाई पाई। अब ऐसे कह दियन बेहोश रहेगा, उ बेहोश बाटे, ओका लइके जात हई घरे। अब मिला फिर अगले वीडियो में, तो फिर वीडियो का लाइक, सब्सक्राइब और कमेंट में जरूर बताए कि वीडियो कैसन लाग। जात हई, बाय बाय, टाटा।